जानू यार, जब से तू बम्बई चली गई ना यार, तब से दिल नहीं लागत है। का? ए भैया, ए भैया, ए भैया। गलती तो आपक तो है भैया, आप फोन में बिजी हैं यार। हमार कहाँ गलती है? हमार? ओए, ओए, हमार ए भैया, रह दे यार, भैया कपड़ा फाड़ गया, रिश्तेदारी जा। हमार गलती है? अरे यार भैया। हमार गलती है? ओए, हमार गलती है? हमार गलती है? अरे रह दे भैया, माफ कर दे, गलती हो गई। हमार गलती है? का समस्या है? का भा बतावा? इहे तोहार नाटक ना नीक लागत हमका। अब तोहार रिचार्ज खतम होइ गया, चली हम रिचार्ज कराई। अरे एक आध दाएं अपने भाइयों से रिचार्ज कराई ले। का कहती है? अरे तो बतलाए के हमसे है तो हमहिन कराई। चला ठीक है, कतौ जुगाड़ के कराए देब। अब जानती है, 250 वाला रहन, जुगाड़ होइ जात रहन, कराए देत रहे। अब 300 वाला होइ गया है, जौन अटे हिम्मते ना लेत रिचार्जे कराए। हमार मन कहत ना तोसे अब बतलाए छोड़ दी। का? अरे नहीं पागल, ई तो मजाके में कही दे तोसे हम। अच्छा ही बतावा, चला ठीक है, संझो तक जुगाड़ के कराए देब हम। अमरूद एक तिरे आई, खाए खोज बतावा, बहुत मस्त पाक है। अच्छा सब बात छोड़ा, ही बताओ, मेरे बाबू ने खाना खाया? अबे कहाँ ससुर के नाती, तीन पहटा धान निरा डाए, चाय नसीब नहीं भय, चोरकट राम। अरे बाबू, हम सोचे खाना वाना खाए क्या, यही ताई पूछे और का। खाना खाए क्या हो बे? अबे दतुइन नसीब नहीं भय। तो काहे इतना गरमात हा बाबू? हम तोका कहीं अटक के मरे क्या? अब अउते रहे जौन अटे हमहू के उठा ले होता, चला आई तोरे सथवा धनवे निरवाई। अरे जगा तो है 1 घंटा, तब तो कू कू खटिया बेह करवटे, ओह करवटे, नाधे रहा तू। अब का करी बाबू, जानते हैं रतिया में 10-11 बजे में मसा काटत हैं, अपना लगा लेबे मच्छरदानी और हमका वैसे उलार देबे। अब 11-12 बजे के बाद सोई तो उहे यार सवेरो ना उठ पाई। अरे जौन कई मच्छरदानिया रहत है, उ का भरा लगावे तोका? बाबू, हमार सांस फूलत, बता देते हैं। सांस फूलत है? हाँ। सारे हम के सब चाहे जौन सोई लेत है मच्छरदानी में, हम तो तोसे बुढ़ा नहीं। अरे तो तोहार आदत पड़ गया है ना। तोहार आदत कहाँ गया है? चले गया है? या बाबू पटर पटर मार देते हैं। सारा दिन डाहा और जौन कामे के समय जौन नग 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 नग, ना एक लोटा पानी आ, पियास लागी है कबे से। उहे निहा दिया है बाबू कि प्यासा समुंदर के पास आए खड़ा है और पूछत है पानी कहाँ बा। और तू मशीन बाटे जौन आटे चलाए के पनिया पी ले होते। हाँ, बिना ओथा चबिया के पी ले। अरे तो राजू दौड़ के चला उते चबिया लइके घर से, फिर उते मशीन चला के पानी का पी ले। भा है तोहका? जौन हर बतिया के जवाब देता है। कुछ ना, तोहका बात बतावत है, मतलब कि दिमाग लगौते ना, पटर पटर मारत है बाबू हो। हाँ। अब मारा ना करा। का भा? का बा, का अब जानता है, जवान हो गया, जे देखत कहत है कि अबे अपने बाबू से मार खात है। अच्छा, जवान हो गया है तो मतलब हम खेते में कामो करी, ओकरे बाद चला जाई दतुन कर आई, पानी पी I. तू का ढेला धुने खाती है ससुर? ढेला धुने खातिर ना बाबू, ये गरमात है तबे तोरे लगे आवे के मन ना कहत। अब है निकोरिया काट लेब हम, पोंछ देब। फालतू जबान लड़ावे हमसे तो। कितना निराया, हमका कतो निरावा देखाते ना बाटे। सालन के तीन चार पाटा धान निराए हम। आया हियाँ कबरपन करे अबे। बस तीन चार पाटा अगर हम आए होइत ना, हाँ। अबे तक पूरा खेतवा निराए के धई देहो। अरे खेतवा पलट दे तू की अबे तक का तू। बड़ी तेज ही है ना। हमका लागत बाबू तोहरे हाथे से ज्यादा तोहार मुँह चलत है अब। अरे मुँह न चले। आय? हमरे मन के को काम करे से तय? आय बाबू, सब तोहरे मन के काम करी, बताओ तो एक, तोहरे मन के कामे ना करी था। कौन हमरे मन काम करत यहाँ तू? बतावा। अब तू कह रहे जौन भैंस चरावे का, भैंस जौन अटे ना चराई, बाकी सब कमवा करी थी। हाँ, तो मतलब हम खेतियो में डक्के मारी, चाहियो पनिया जाए कैली, भैंसियो चराए ली। हाँ बाबू, इतना काम तू कैला। पाथ देब गलवा, साले नहीं के। अबे टपर टपर जबानी चल दिया तो देखत ही हम। अच्छा, सब बात मारा गोली। अच्छा ही बताओ, दीदी खिया घुंघुरिया जाए कि नहीं? हाँ, घुंघरी ले जाए क्या है? उहे पूछत है, उहे पूछे यार, गरमाई गया इतने में। चल। चला। पहले बताओ, कै बजा? कै बजा का बाबू? 10:30 बज गए। बतावा, तीनों घंटा आए ना हो गया, कच कच। 20 दिन कहे तो का बेटा, हमका दुप दुपाही घड़ी ला दे हा। अब एक घंटा बाद खेते में रहो करब, कम कम समय देख लेवा करब। साले इहो ना सुने तू। चला ठीक है, पैसो दे, हाँ? पैसा कोटक जेब में रहल, ले ले तू जाए के। चला ठीक है, शुक्र करे बता दे अब हमार चल। काम। चला ठीक है, चलते, चला। बदरी में है, लौंडा हमार घुघरी लग जात है, का बताई, ये तो बोरियो में है। चला, बहुत ज्यादा बदरी ना है ना, घुघरियो इतना बहुत है। मान ले अगला चक्का सही है। इनके ससुर नाती चलवाए में सब निपुरी रहे, या एमा हवा कम करे हैं। चला, मान ले हवा भरा लेई हैं, अब चला जी हैं लेके। का रे लौंडे, अरे! हाँ बाबू। अरे का कर दिया, सेंदूर टिकुली लगावतिया है, मेहरारू होइ गया है, जल्दी जाए कि नाही? आवत है, जब देखा गरमाइन लागत है। गरमाइन लागत है, निकरे कि नाही, हम तोपी है 20 घंटा। हाँ बाबू, दे दे खर्चा बर्चा, हमहू का कुछ होइछे हो। बाबू। हाँ। पेंशनिया आई है, काहे का जोन निकरवाए है? तोसे ई सब पूछे नहीं मतलब है। जिन बतावा ना का। ले, 500 रुपया का ले ला, बिट्टी के मीठा उठा ले जा, अच्छा वाला कौनो है। ठीक है। और मीठा जौन ले, मिला के ले सब, तीन चार मेर के। और हियाँ हम कही कि जौन आटे पार्ले बिस्कुट खाए के 5 रुपये दे देबे, ना निकरे। और बिटिया बिना 500 रुपये ले जाए, बढ़िया मीठा मिलवाए को आ एका विदाई दे द्या, मतलब पद घुघुरी के। हम आपे, अपने का? अरे बिट्टी का। यार बाबू। घुघुरिया के साथ ससुर पैसा लागत है। अच्छा, हमका ना पता। कहते बाबू। हाँ। इतनी दूर जात है, कुछ हमहू के दे दे 200-400 अरे रुपये। शांत रहो, ससुर के नाती देत ही हम। हम पागल थोड़ी के वही। नहीं, नहीं बाबू। ई 100 रुपया आप, मतलब आवा जाई खर्चा ले, साइकिल उकिल मान ले कतौ बिगड़े तो एका दिखा ले। बाबू, 300 रुपये दे देते, रिचार्ज हो जात गर्लफ्रेंड हो। अरे का कहे रे? का कहता है? हम कहे बाबू, 300 रुपये दे देते, सिलेंडर वो भरा लाइत ना। जबान बंद कर ले, उल्टा सीधा जबान निकल दिया, ससुर के नाती। ये सब सहूर? हाँ, 80 रुपये बची है, कल ले ले आपन। कुछ चाय नाश्ता कर ले, कतौ जता, ऊ, माला कतौ रुके रखे तो। चला ठीक है बाबू। आ सुना, भाग के जा, देखता पतरी कैसे है, ओकरे बाद भिजाऊ ना चाही, आ थोड़ा जल्दी में आया। चला ठीक है। आ जैसे मान ला रोका ओके, हाँ। तो रुका जिन। ऊ काहे का? अरे एक ठिन बहुत कार है, ओकरे बाद तो है आदत बहुत है खराब, मतलब जेहन रोका तो उठा रुक जाते, घरे कौनो ख्वाब ना देखते हैं कि घरे में का करे क्या है, का उठावे क्या है, खेतो बाड़ी का रहा है। चला ठीक है बाबू, जात ही, रुकब ना, चला उबे। हाँ, जा भाग के जा, जल्दी आ। ठीक है। आराम से जाया। ठीक है। रोड रोड पे देखे रहता नहीं के। ठीक है। आ जौन में घूमे हाथ होत देख घूमे ना, कहा अंटक संटक घूम ले। अरे यार, ना, ऐसे ना हो, तू ही चला जा, हम रहा दी जाए। हाँ, तो जा भाग। हाँ जानू यार, जब से तू बम्बई चली गई ना यार, तब से दिल नहीं लागत है। का? ए भैया, ए भैया, ए भैया। आई। का रे? रुका, फोन रखा तो। यार भैया, इतनी देर से यार चिल्लाते भैया, आप फोन में बिजी हैं, थोड़ा देख के चलने रस्तों में। हम देख के चली, हम ठोकता हुआ तू ही, तोहरे गलती हुआ, हमका बताओ तो देख के चले रास्ता में। यार भैया, हम देखे के चलते गलती तो है यार भाई। मतलब हमार गलती है, हमार गलती है? गलती तो आपक तो है भैया, आप फोन में बिजी हैं यार। हमार कहाँ गलती है, हमार? ओए, ओए, हमार ए भैया, रह जा यार, भैया कपड़ा फाड़ गया, रिश्तेदारी जाते। हमार गलती है? अरे यार भैया। हमार गलती है? ओए, हमार गलती है? हमार गलती है? अरे रह दे भैया, माफ कर दे, गलती हो गई। हमार गलती है? अरे भैया, गोड़े गिरते रह दे यार। हमार गलती है? भैया यार, गोड़े गिरते रह दे यार, भैया हमार गलती है। गलती तो है ना? हाँ, हमरे गलती है। गलती, उठा बैठा कान पकड़ के पहले। दुई। भैया जाए दे यार, रिश्तेदारी जात ही। इस दोबारा गलती करबे कि नहीं? नहीं भैया, ना करब इस तरह गलती अब। ना तू अबे करबे, अबे करबे तू। ना करब, ना करब भैया, भैया गलती होइ गई भैया, हाथ गोड़े गिरते तोरी, ना करब। हमार नाम जानते का बा? नहीं भैया। हाथ बताउबो ना करब ना। उठा पहले का, उठा। उठाओ ये निकल। जाते भैया। साला ठोक दिस पिछवाड़े में। अबे, अबे, 1 घंटा लगावत हा तू। जात है यार भैया, जात है। जा भाग, एक ना दे, भाग। ए भैया, दे दे यार भैया, ना दे। घुघरी लेके जाते यार भैया, दे दे यार। जौन ठोके हूँ। भैया, गलती होइ गई यार, भैया, दे दे यहीं पे। यहीं रहे ना धर। अरे रहा दे भैया यार। निकल तुरंत यहाँ से, खोपड़ी आउट ना करा, बतलात रहे तो मूड पूरा डिस्टर्ब कर दी। ए भैया, अरे मांग उठिया हमरे यार भवानी के भीख। अरे यार जीजा, हम ही। अबे साले नहीं के तू दे कैसे यार, तोहार हुलिया का होइ गया है? कपड़ा उपड़ा कैसे फाट गया? का बताई यार जीजा, रास्ता में एक्खे जौन आटे। का बा, पागल कुकुर मिल गई रहन का? अरे नाही यार, बात करता। वह तो हम सोचे यार, पागल कुकुर की ज्यादा पागल तू ही ना है यार, तोहका कैसे यार पागल कुकुर चीरे? अरे यार जीजा, एक्खे आदमी मिल गए रहन यार। हाँ। उहे यार मारिस ओरिस, कपड़वा फाट डाइस। अरे तो यार के हन, बताओ, बताइए भाई उनका हम। अब का हम चीन्हे थे उनका, नाम बतावे वाला रहन पर कहिस ना बताउब। ए यार, ई बतावा। हाँ। चले हा तो एकदम संदेश दे दे के चाही। का संदेश? जौन है बाबू ओनही जौन आटे, हम तो भियान अवइया रहे, पर बाबू कहे नहीं जा, आजइ जा। अच्छा। हाँ, दीदी कहाँ है? अंदरवा हाँ, लाई चला। चलता ही।